अरे साढ़ू, हियाँ जंगलवा में चेकिंग फेकिंग लगाए कौनो फायदा हुए वाला नाई न जाने। अब बतावा, 2 घंटा ज्यादा होइ गए यहीं खड़े खड़े, अबहीं एक्कौ गाड़ी घोड़ा यहीं देखाए नाई पड़ा। यही के मारा तुहसे कहत रहन कि चल के वही चौराहा चेकिंग लगावा बढ़िया से, बढ़िया कमाई होइ जाए। चारी ओर से आवा करत है गाड़ी घोड़ा सब। अरे जीजा, तसल्ली रखा, तसल्ली रखा। एहू मुर्गवा फंसिहैं, तोहरे गउँवा के मनइवा जवन जइहैं, यही रही तो जइहैं, का उड़ के थोरो जइहैं। रहि जा, थोरिक सबर और करा, इंतजार करा थोरिक, बस अब्बे मुर्गा फंसाइन वाला बा। अरे वाह देखा, वाह देखा हो जीजा, वाह कौनो आवत बा गाड़ी लइके। हाँ तो हो साढ़ू, आवत बा कौनो भड़भड़ावत मोटरसाइकिल लइके। चला अब लागत बा बोहनी होइ जाए। ए राजा हमके बनारस घुमाई दा, अरे चल के चौकवा पे चाउमीन खवाई दा, चल के चौकवा पे चाउमीन खवाई दा, ए राजा हमके बनारस घुमाई दा। अरे चला चौकवा पे चम चम खवाई दी, चला हो तुहका बजरिया घुमाई दी, ए रानी चला चौका चमा चम खवाई दी। आओ बेटा आओ, तुम्हें बढ़िया वाला चमचम खिलाता हूँ मैं। अरे मोरी मैया, ये देखा तो चिंटू के पापा, ये तो पुलिस खड़ा है रहिया मा। अरे मालकिन, के सार हियाँ जंगलवा वाले रहिया पे चेकिंग लगाए है पुलिस वाले। गाड़ी रोक साले, रोक, बंद कर गाड़ी। अरे साहब, का भवा, जाए दिया, हम जात है अपने मेहररुआ घुमावे बजारे, लेट होत बा हमरे सबका, का झूठे रोकत हा? साले मेहरारू को बैठा के बड़का हीरो बन रहे हो। अभी तुम्हारी हीरोपंथी मैं निकालता हूँ। मेरा नाम भी इंस्पेक्टर झगरू है। साले ऐसे केस में रगड़ूंगा कि जिंदगी भर साले जेल के बाहर नहीं आ पाओगे। अरे बनवारी भैया, ई केस तोहार साढ़ू हियाँ चेकिंग वेकिंग लगाए हैं। अरे बतावा, कहि दिया, हम तोहार पहचान के पड़ोसी हुए, छोड़ दिए हमें। अरे यादव भैया, अब हम यहाँ का कह सकी थी, ये सब तो इनका ड्यूटी या करब, वह अपन ड्यूटी निभावत है। अब हम इनका का रोकी टोकी? बिना हेलमेट के गाड़ी चलाता है, 20,000 रुपए का चालान कटेगा तुम्हारा। अरे साहब, 20,000 के चालान, 20,000 में तो का जानी केतना हेलमेट आई जाए। अरे बनवारी भैया, समझावा हो अपने साढ़ू का, हम तो जाना तोहरे घरहिन का मनई हुए, हमसे राजू हमार चालान कटवउबा। अब देखा यादव भैया, बिना हेलमेट के गाड़ी चलावत है तो चालान वालान तो कटबे करे। लेकिन अब तू आपस के मनई हुआ तो हम तो कहत है कुछ लई दई के मामला ही सेट कर दिया। हाँ, हाँ, चिंटू के पापा, घूस पात दई के मामला ही सेटल करा जाना। हाँ, चला जल्दी बजारिया, लेट होत बा। हाँ, हाँ, रहि जा हो चिंटू के माई, रहि जा, सेटल कइ दियत हई। हाँ, तो साहब, हम कहत है, अब घरहिन के मनई हुए, इन बनवारी पांड़े के वहीं पिछुअरवे हमरउ घरा बा। अरे, घरहिन के नेवता हकारी हुआ करत है हमरे सब। तो 100-150 रुपया लइके मामला ही सेटल करा जाना। साले, 100-150 रुपया में भिखारी समझे हो हमें, हैं? अरे, तब साहब केतना चाही? देखा मोटकऊ, अब तू हमरे जीजा जान पहचान के हो, तो इसलिए तुम्हें छूट दे दिए थे, 5,000 रुपया लाओ, छोड़ दिए थे तुम्हें। अरे साहब, 5,000 तो बहुत ज्यादा बतावत है, और थोड़ी कम कइ दिया। ए बनवारी भैया, तुहिन कुछ समझावा हो, 5,000 बहुत ज्यादा बतावत है तोहरे साढ़ू। अरे यार यादव, दूधे में पानी मिलाए मिलाए महन्नो रुपया कमाए रखे है, 5,000 रुपया तुमका जस्ती लागत बा। अरे भैया, शायद कंगाली चलती बा, भैंसिए बीमार बा, दूधो उधो ना देती बा भैया। गरीबी माटा गीला बा भाई, कुछ और कम करवाए दिया। अच्छा चला ठीक बा, दिया 1,000 रुपया, दिया 1,000 रुपया में तोहार काम हो जाए। हाँ दिया चिंटू पापा, 1,000 रुपया दे दिया जाना। हाँ, 20,000 कहाँ चालान कटत, 1,000 रुपया में काम हो जाए, दे दिया। चलाओ, चलाओ, 1,000 रुपया दो, छोड़ रहा हूँ तुम्हें। हाँ, रहि जा साहब, दियत हई थैलिया मा से निकाल के। हाँ, लिया साहब, लिया, 1,000 रुपया लिया, जाए दिया हमरे सबका। हाँ, लाओ, लाओ। हाँ, बाजार जाए के हेलमेट खरीद लेना नया, नहीं साले फिर से पकड़े जाओगे तो फिर से पेले जाओगे। हाँ, हाँ, ठीक बा साहब, खरीद लियब, हेलमेटवा खरीद लियब। अब जाए दिया हमरे सबका। हाँ, चलो निकलो तुम लोग यहाँ से फट से। देख्या हो जीजा, वर्दी के पावर, 5 मिनट में 1,000 रुपया बनि गए। हाँ, हाँ, साढ़ू मानी तो गयन। हमहू सोचत हई एक ठी वर्दी हमहू सिवाई ली दर्जी खिया से। अब पहिर के वह हमहू वसूली करी गाँव में। अरे हाँ, वर्दी पहिरे से पुलिस थोड़ा होइ जाबा जीजा। वर्दी लेक टाइम इम्तिहान देक पर परीक्षा होत है, मेडिकल होत, सब कुछ दौड़ मा फाइनल करबा तब जाए मिलत। और नाहीं तो फिर घूस दे दिया, 4-5 लाख रुपया तुमका लगवाई दिया नौकरी। अरे साढ़ू, अब 4-5 लाख रुपया घूस कहाँ से लाए पाउब भला? अरे खेत वेत हुए तो बेच बाच के नौकरिया लाई लिया जाने, हमहू तो घूस दे के ले आई नौकरिया ही। अच्छा, हाँ, खेत तो हइये बा, चला सोचब एकरे बारे में जाने। अच्छा जीजा, एक काम करा, जाए के कुछ चाय समोसा ले आवा तो खावा जाए, भूख लाग गई बा। तब तक हम यहाँ देखत हई, अब एक आध दो मुर्गा और की जान फंसी जाए। हाँ, अच्छा ठीक बा साढ़ू, यहीं रहा फिर, अब हम लेके आए गए समोसा। ई बगलिया में राम जियान बहुत बढ़िया समोसा छानत है, रह जा, अब हम लेके आवत हई। हाँ जीजा, जा जल्दी लेके आवा। अरे दुलही रहई बेमार, निरहुआ सटल रहे। अरे मंगर, अरे मोरी भैया पुलिस। आओ बेटा आओ, तुम्हें सेटल करता हूँ मैं। अरे साहब नमस्ते। नमस्ते न टमास्ते, हम तुमको कुछ नहीं समझते। का रे चिरकुटवा, का नाम है रे तेरा? साहब पुतई नाव बा हमार, पुतई, ए हग्गनपुर गउँवा क होई। का रे पुतैया साले, तेरे को ज्यादा नेतागिरी चढ़ी है, हैं? बिना हेलमेट सीट बेल्ट पहन के साइकिल चला रहा है। Helmet, seat belt? अरे साहब, साइकिलिया में कौन हेलमेट लगाए चलत मनई? अच्छा साले, तुम हमको कानून बताएगा, हैं? रुक जा साले, तेरे ऊपर अभी मैं 420 केस लगा के साले अंदर करता हूँ 10 साल के लिए। अरे साहब, 10 साल जेल वेल में ना बंद करा साहब, हम काव करे हई, गरीब मनई, वही छोड़ दिया हमें, जाए दिया, जात हई नाऊ किहाँ बार कटावे, जाए दिया साहब, देर होत बा। अरे ऐसे फ्री में थोड़ा जाने दूंगा। ला अच्छा, 100-150 रुपया हो जो दे जा, तेरे को छोड़ दूंगा। ले जाते हैं साहब, 100-150 रुपया के बात करता, बार कटावे के ताईं 20 रुपया मांगत रहन तो वहउ ना दीस हमार मेहररुआ, 10-15 रुपया देहे बा। चल थई वही मा से हाफ कट बार कटवाई लेब, एक ठी चाय पी लेब। साहब जाए दिया, पैसा वैसा नाई ना हमरे लगे। साले एकदम कंगाला हो लग रहा है। चल साले यहाँ से। आइंदा साले इस रोड से आना नहीं, मूड खराब कर दिया। चल भाग। साहब जात हई। ए, तेरी के इस गांव में साले ज्यादातर हमें लग रहा है चिरकुटे बसे हैं। चार चक्का वाला मुर्गा फंसता तो बढ़िया कमाई हो जाती अभी, लेकिन हमें तो लगता है यहाँ मुश्किल है। अरे का हो साढ़ू, ये जंगलवा में का करता है खड़ा होई के? बुढ़ऊ, ड्यूटी करत हई आपन, और का करत हई? तुम्हें देखात नहीं ना? चेकिंग लगाया हूँ यहाँ पे मैं, चेकिंग। गाड़ी वाड़ी जो बिना हेलमेट के चला रहा है, उसका चालान काट रहा हूँ। अच्छा अच्छा, चेकिंग लगाए है तो हियाँ जंगलवा में का चेकिंग पैकिंग लगाए है? झूठ है, चौराहा पर ही लगावे के रहा बढ़िया, हियाँ कहाँ ज्यादा मनई आवत जात है। अरे बुढ़ऊ, तुम जाओ अपने काम से जहाँ जा रहे हो, हमें ज्यादा कानून ना बताओ, बहुत कानून हम पढ़े हैं। अच्छा ठीक बा, हटा, फिर जात हई हमारे सब अपने काम से। एक मिनट बुढ़ऊ, ये पीछा का लुकवा रहे हो? अरे कुछ नहीं साहब, कुछ ना लुकवावत हई। अरे बुढ़ऊ, पुलिस को चूतिया समझे हो, हैं? चश्मा लगाया हूँ तो क्या समझ रहे हो कि मुझे दिखाई नहीं देता? दिखाओ हाथ में क्या लुका रहे हो पीछे? अरे साहब कुछ ना, बस यह इंग्लिश लइके आए रहन हमारे सब। तुहिन का हेरत रहन हमारे सब कि कहाँ है साढ़ू, उन्हीं के साथे में रहते तब मिलके पिया जात मजे से। अच्छा वाह बुढ़ऊ, मान गए ना, तुम तो बड़ा कलाकार मनई हो। हाँ, चला साढ़ू, अब चला, देसी तोहरिन ता एक स्पेशल मंगवाए है। इतना दिन बाद तू आया हमारे गाँव में, बढ़िया खातिरदारी करा जाए कि वैसे। हाँ तो चला साढ़ू, या यही वरिया अड्डा चला, वहीं पिया जाए मजे से। अच्छा रुका रुका बुढ़ऊ दादा, वहीं हमारे जीजा का आवे दिया, समोसा वमोसा लावे गा है, आवे दे समोसा लाके फिर पिया जाए समोसा के साथे दारू। अरे छेदी काका जाना, सार चेकिंग लगाए बा, रुपया रखे हुए जरूर कमाई के। लाई चला सारे के पियाए के, गिराए के, और रुपया को लूट लिया जाए। का है फुसर फुसर कर रहे हो बे? अरे कुछ ना हो साहब, सुखा यह कहत बा कि समोसा टमोसा चक्कर छोड़ा, चला चिखना उखना के व्यवस्था सब बाय। अच्छा अच्छा, तो चला चला बुढ़ऊ, फिर चला पी एक आध पैक मारी, फिर आई अपन चेकिंग वेकिंग लगाई बढ़िया से। हाँ आवा आवा हो साढ़ू, आवा यही वरिया। अरे छेदी काका, बहुत तगड़ी दारू पिया दे हो, तो चढ़ गए हमरे लगल बा बहुत जल्दी। अच्छा एक काम करा, हमरे दीदी घरे ले चल के पहुँचा दिया जाते। हाँ ठीक बा, हाँ साढ़ू, चला पहुँचा दिया, तोका काहे चिंता करता है। अरे छेदी काका, कहाँ घरे वरे लइ जाबा? अब्बे बड़की भौजी अपने सबका चार गारी देई हैं। त कहत ही नलम सारे दिया ही फेंक। बनवारी जब हेरे ओरे बहरी आई हैं तो लइ जाई हैं निखार पिकार के। अच्छा सुखा, पैसा निखारे से अगर थैलिया मा से? हाँ हाँ काका, पैसा निकाल ले है, 1000 रुपया निखरी। अच्छा अच्छा, तो चल लाई चल, सारे फेंक ही नलिया मा। हाँ, के टकाए सारा ओको लाई जाए के। हाँ लावा काका, लावा लावा, ही नलिया में फेंक दे सारे का। हाँ, ई ले, ई ले। ए, अरे, कौने राह से ले जाता है हो बुढ़ऊ? कैसे ठंडा ठंडा लागत बा? हाँ, लिया सारे ही ठंडा एक मजा। चल बे सोखा, चल बे, चल अपने सब भागी अपने घरे। हाँ, चला काका, चला मोटका भौजी से बताइ दिया जाए, कहि दिया जाए, तोहार भैया वही नाला में गिरा है, जा उठाइ लेके आवा।